बंटवारा होत रहन है ना, तो ई ना तोहरे में ग रहन, ना इनके में, ई आए रहन हमरे में। हे भगवान, ए तरह ठंडी पड़ती है, बताओ, लकड़ी चुक जाती है तापे बिना। अरे मनई केतनी लकड़ी होए कि तापे। रे राम। का करत बाटे? अरे तोका देखात ना, ना लकड़ी काटत है तापे बिना। तो का हमरे घरे मनई ना बाटे, ना तपिहैं? अरे तो हम तोहरे घरे वाले ठेका ना ली रही कि जौन आटे तापे चाहे जिन तापे, ओसे का मतलब है? एका पेड़ हम रखाए हैं, जब झुराए जाए तो एका काट के तापइहैं हमरे बाबू। अरे बताओ कि ऐसे कह दे जैसे ही पेड़ तोहार रहा है, बतावत यहाँ। तो का तोहार है का, पेड़ हमार हइये अटे। ए, देखा, ई बंजरे माटे, इनके पेड़ होइ गया हो। जेकरे घरे कारी बगल जमीन रहत ना, उ बंजर, उ मने उही के रहत है, ठीक बा? आउ ले लो, हमार घर जैसे 5 बीघा दूर है ना, या बगल में तो बा। हम अपने बाबू बुलावत है, तो कब खुनबो करिए। ए बाबू! तो ये का करती है? बंद कर ले, नहीं मारा मुँह तोड़ देता है, बताए देता ही। का बाटे, मैं देख फालतू बोलबे त बोलब ना का? इवने बनावत ही सब देखाउब ले चलब। अरे तनका समझा ले, नहीं मार दे तोड़ देंगे। का बाटे ये कि टाइम होत क्या है? देखा बाबू, अपन ई पेड़ काट डालत बाटे। कोका के पेड़वा काटता है? का काटब ना बतावता, तापे भी ना काटत है। हाँ, तो का हमरे बाबू तो जा, या अपन काटा का, हमारे एक काटता है। कहाँ तो है या बतावता है, तो है यही पेड़। और के गया? जेके कब्जा रहत, वही पेड़ हो, ठीक है ना? हाँ, बगली गदहर हमार लागी है, ठीक है। हाँ, तो जा अपने गदहरी में काटा, हियाँ निकल लेना, ठीक होए ना, मैं बता देता ही। ये हमार आता है। कहाँ नहीं, सब आटे। रुका, प्रधान जाता हूँ, बुलाओ तो फैसला उन्हीं कह दिए के गया, ठीक है ना? हाँ, बोला ले, बोला ले। हाँ बाबू, सही कहता, इनके मारे कोई चीज बचे ना पाओ, जो ना सही कहता। तब तो जब बांटा रहन तो नान के रहत ना बड़ा, अब तो हमें तो है हो गया है, जब कुछ पता ना हो तब काटा करा, ठीक है ना? प्रधान जी, तनिक चला हुआ ऐसे तो। ए, हाथ नहीं लगाओ, बता देता ही है। अब आवे जब प्रधान के, जब कहिए तो आया तो काटा ना, जिन काटा, ठीक है ना? हाँ, तो अंगुरी देखाए के ना होए, बात करे, बता देता नहीं, जैसे लकड़िए काटते तो अंगुरिये काट दे। जय राम काका, जय राम। जय राम प्रधान। जय राम भैया। जय राम। अरे प्रधानी आपके फिर खड़ा होता ही है। ठीक है प्रधान जी, कहती प्रधान जी। हाँ, हाँ। ये देखा हमारे पेड़वा काट लेता, हम अदरवा इनका रोका थे, कहता हम आया थे। कहो, तू मदार एक पेड़ काटत है यार। अरे तापे बिना प्रधान जी। अरे यार, तापे बिना का जरूरत है काटे के, हैं? हम कहत ही जौन आटे 2-4 कुंटल मंगाए ले लकड़ी यार। अब तू यार बतावा, ई मदार आ भले भी, लेकिन एका काटा पीटा ना, आदमी के जैसे फोड़ा फुंसी भरा, ते एके दूध ऊध लगाओ थे ना। अच्छा प्रधान जी, बताए दे इनका कि हमारे आटे कि इनका आटे जौन काट डावत हाँ। हे, ई मदरवा? हाँ। अब यार, एका तो फिर लेखपाल के बोलावे के पड़े। अरे लेखपाल के का बोलबे प्रधान, ई बंजर आटे, हम कब्जिया ही, हमारे आटे। हम कब्जिया ही, तू ए भैया, पहले शांत रह, पहले हम रहो, तू हाँ, तू बतावा। का बा? ई का बा? बंजर है, और का बा? बंजर। हाँ। हाँ, तो जब बंटवारा होत रहन है ना, तो ई ना तोहरे में ग रहन, ना इनके में, ई आए रहन हमरे में। समझ्या? अब सोचा, जब हमरे हिस्सा में आई गया, मतलब प्रधान के हिस्सा में आई गया, प्रधान के कोटा में आई गया, प्रधान जेका चाहे वही के पट्टा कई दे, कई दे कि नाहीं? हाँ, हाँ। प्रधान जी, हमका पट्टा कई दे। अरे तोहसी करे के पहिले यार, हम अपने मेहररुआ के नाम पट्टा कई दी नहीं। उ आए हियाँ ऊपरी कंडा पाथे, समझत है कि नाहीं? और ना तू कटबे पेड़, ना वो कटिहैं पेड़। ई पेड़ होई क्या? हमार। हम कहते प्रधान, प्रधनिया जी तो हियाँ बाटे कि नहीं? अरे प्रधनिया तो लड़ता यही, प्रधनिया में आप सब सपोर्ट करिहैं तो दोबारा फिर प्रधान होबे हम। तोरे ही सब सपोर्ट करा जाए, बताओ ता दूसरे जो ना जमीन जायदाद हड़प ले जाना तू। अरे भैया, ये दूसरे के नाम सरकारी चीज या राजू। सरकारी नहीं घंटा है, बताओ ता, ये हम सब काबिज है तो जो ना तो आया। अरे हमारे सरकारी बगल में ई सब हमार सब के कि प्रधान हुआँ 4 कोस के दूरी आई है ले आए। अरे हम कहा तही यारी बगल से मतलब ना होत के, यहीं ये ज्यादा बोलती हैं चटकीला। हमार पतवा है। अच्छा, तो हाँ पतवा अबे तक हम ना जानत रहे, चटकीला चटकीला जानत रहे बस। तो जान ला आज के बाद प्रधान बता देते, अपन मेहरारू हियाँ भेजबो ना करे ऊपरी पाथे बिना। अच्छा, ए का तू हमरे मेहरारू से लड़बू का? जब हमरे आरी बगल गंध हो पाइए तो होए है ये ऊपरी पाथे जगिया आता है, हैं? हे भैया, एक काम करा। हाँ। एमा दुई डार तू काट ले, दुई डार तू काट ले। और जवन बचत यहाँ जरिया ओका छोड़ द्या भाई, कल्ला ले जा दोबारा। ठीक है, हटा। हाँ? हाँ, ये कटिए ना, ना कटिए, पेड़ हमारे, सिर्फ हमारे छोड़ा और क्यों काटे ना, बता देता ही हम। अरे तो कैसे तोहार होई गया भाई? कैसे तोहार होई गया है? हम कैसे बताई कैसे हमार होई गया है यार? इनका पढ़ाई, मतलब पढ़े लिखे ना है ना, का अनपढ़ से बियाह कराई दे यहाँ तू? अरे प्रधान जी, गलती करा, जौन ज्यादा बोलते हैं, पढ़े यहाँ। गलती का कह दे यार, तू बात वैसे करे, बतावत है, हमरे नाम पट्टा बा, हमरे मेहरारू के नाम, तू है बार बार टिपिर टिपिर करे बाटी, जैसे लेखपाल के पढ़ाई करे होए। और एक बात सुन ले, एक्कौ जने हमा एक्कौ कुल्हरी लगाया ना, ठीक होए ना, हम बताए देत ही। बाबू, सब कौनो इनके लइ लेना लकड़िया सारा। चलबो, देखा काका, दो बिलारी के लड़ाई में बंदर मजा मार लइ गया। और बोलाइ ला प्रधान का, तब तो प्रधान आवत है फैसला करे, ना तू छोड़ पइबे ना हम, ना तोहार पे ना हमार। आए बाटे निया जौन आटे, हम आए आटे, एका छोड़ा दिन लिया, भंडार ले जौन भंडार को। चला, अब का लखत क्या है? आता है दुल्हन। का बाबू? अरे तनिक एक कप चाय बना के लाओ तो। चीनी खतम होइ गई बा। अरे कैसे खतम होइ गई बा? लात रहे है। हाँ तो 1 किलो लाए, कई दिन चले, एक हफ्ता होइ गया चीनी आए, दोनों टाइम चाय पिया थे। जे आए, जे आरी बगल के मने कोनो को बुला लेबा, बैठा भैया चाय पिया। हमका तो लागत है तू चिनिवा बुकावा सुखा जौन जल्दी चुक गए। पिछली दाएं 15 दिन चली रही। हाँ तो पिछली बार था, 2 किलो एक्स्ट्रा मंगाए रहे हम, ठीक बा? अरे बनाइ ले, ना चली जा पड़ोसी से मांग ले। हम मांगे ना, जब जा चीनी लेके आओ तो बने। मतलब हम जाते दुकानिया फिर पियाओ, जब हमका बजरिए जाए न, चाहे का अगर हम लायक नहीं देते तो का फिर। तो सुबेरे का बने? अच्छा चला ठीक है, लावत है भैया। हाँ, जा। अदरकियो ले आया उसे। अदरकियो ना बा। हाँ, अदरकिया तू ज्यादा खात हो, हमका लागत है। हम ना खाई, सब खात हैं। का मैं अकेले का? इनके खांसी आवत बा तो हमेशा हुआ अदरकिन खाबे करत हैं। चला ठीक है, ले तब और कुछ ना मंगावे क्या है? सब्जी उब्जी है? जौन समझे ले आया। नहीं बताए जाऊ हो। अब हम का बताइए, अपने आप से ले आया जौन समझे। जब कबो खाना बनावत हो तब तो बतावे। चला ठीक है, हम पलकी लेता हूँ, फिर आलू पालक साग बना दी। देखा बाबू, रोज रोज पलकिन आलू पालक के साग ना बने, बता देत ही। गोभी वोभी मटर उटर ले ले, हाँ, मटर की पूड़ी उड़ी बने। अरे गोभी मटर बहुत महंग है बे। जब बाबू सस्ता आ गया तो खाओ खूब। का बाबू, सब दिन कंजूस रहबा का? कुछ खर्चो करे सीख लिया। अरे खर्चा करत तो ही, तब तो पैसा भेजत ही तो ओकर रख ले तू अपने लगे। इनायक बाबू ले, तू 1000-500 खर्चा कर ले। अरे हमरे खर्चा भी अलग से आवत, तोरे खर्चा भी अलग से आवत है, घरे खर्चा अलग से भेजत है, ठीक बा? घरे खर्चा जौन भेजत है, ओमन से कहत है हम लावे का। चला ठीक है, ला दे। ठीक बा। अरे प्रधान जी, रुका, रुका, रुका। का बा हो? प्रधान जी, नमस्ते। नमस्ते। अबे प्रधान बना ना है ना यार, तुसे बनौबिया तौ बनाब। अरे प्रधान जी, जान ले आप हमरे सबके ताईं प्रधान हैं, हम आपे के लगा उतर रहे हैं। का काम है हो? अच्छा ही बताओ प्रधान जी, आपका रुकवाए कोनो गलती तो नाहीं कहे? अरे यार, तुसे गलती कहाँ करबे यार, तोहरे से एक आशीर्वाद है, हम आगे चल के प्रधानी यार जीतब। नहीं, नहीं, जीते हैं आप। प्रधान जी, हम आपका इनवाइट करे आए रहे हैं। क्या हो? हाँ प्रधान जी। अच्छा, एक साल पहले सदिया भरी निकासन में है का? अरे प्रधान जी, अबे हमार सदिये ना भय है। अच्छा, फिर तेरही होए। नाही यार प्रधान जी, अबे हमरे घर में सब जियत है यार। तो कौन काम है? अरे प्रधान जी, जानता है, हम गांव में टूर्नामेंट करावत है, वही ताईं आपका इनवाइट करे आए ही कि मतलब फितवा काटे जरूर पहुंची है। कहो, हमसे फीता कटौबा यार? आ यार प्रधान जी, तो के काटे बतावे, हमका सबसे पढ़ा लिखा सक्षम आदमी आपे लागत है गांव का। हाँ, हाँ, ठीक है। और तो जानता प्रधान जी, हम ई टूर्नामेंट करावे के एक ही रीजन है। बतावा। और रीजन ये है, जानता है, हम सोचत है ना, अपने गांव को लड़कियां मैच वैच खेल के का पता कोनो दिन इंटरनेशनल में सेलेक्ट होइ गए तो। अच्छा, ये गांव का टूर्नामेंट खेल के? अरे यार प्रधान जी, देखा, जैसे कहा थे ना, कोई धंधा छोटा ना होत। अब पता लग के जो ना जमीन से उठ के आसमान में पहुंच गया तो। हाँ, मरे के बादे पहुंचा था ना आसमान पे। अरे यार प्रधान जी, वो मतलब ना है, मतलब कि अब देखा, जैसे कहा थे ना, जीरो से हीरो हो जाते हैं मनई। अच्छा। वैसे पता लग गली क्रिकेट से इंटरनेशनल क्रिकेटर बन गए तो। चला ठीक है भैया, आ गया, फीता काट दे बाबू। हाँ, चला ठीक है प्रधान जी, आप पहुँचिए जरूर, चाहे 10 मिनट के ताईं पहुँचिए। ठीक है, ठीक है, बिल्कुल। हाँ, और ऐसी तरह है, आपके जौन आटे प्रचार, वो प्रधानी प्रचार हो जाए कि फलाने प्रधान आए रहे नहीं। बात सही कहा था। हाँ, जितना नवयुवक हाँ, वो तोरे ऊपर हावी हो जाइए, फिर कतो अरे भी यार, हावी हो जाइए, मार डलिए यार। अरे नाही, हमार कहे के मतलब आपके, मतलब चुनाव ताईं हावी हो जाइए कि फला प्रधान आ रहे हैं, बड़ा अच्छा है उनका व्यवहार, ऐसी चीज। अच्छा, अच्छा, चलो ठीक है, हम पहुँचब। हाँ, ठीक है प्रधान, पहुँचिए जरूर। ठीक है।